का करी, गुरगुराइत है, ई टिहुनी उनी बहुत पिरात ही, हड्डी हड्डी गूदत है, कैसे कहि दी? लड़के सुनिहैं ना, कोई राखी पाती लइबे ना करिहैं कि जाई पतिये बटोर लाई। अरे खेतवा में बड़ा पाती है, कोई ना जइहैं बटोरे ले आई। एक जने यही जाड़े में लखनऊ गए, अब नाहीं जानी तो का पहिरे हैं, का ओढ़े हैं। और ये बहिनी लड़का ना, ये नाहीं पहिरिन भैया, जंघीवा हियाँ परी है। हाँ, ना पहिरी सोई, उ पहिर लिया था जौन अंदरवा पहिरे आत है, तो लड़कवे नाहीं पहिरत है, नाहीं मानत है। का करी, बैठत रहन, दुई गीत गावत रहन, कुछु ना गाई ना बजाई, बहुत दुख जीव का है। वो एक जने लखनऊ गए, अब के कहा रहा, कोई खिया कुछ हुए तो दन से पहुँच जइहैं, लुप से यहवर, लुप से और कुलवर रहिहैं। न जानी कि अब कहीं दिन चला गए, अब हुआं से गए हैं तब चिट्ठी फोन पठाइन ही कि जाइत है, अब का करी, अब गए हैं, अब वह वाली हाल है, जीवन नर्क है, चार रोज खातिर आए हैं, तो वह वाली हाल है कि गली गली जैसे कुल नौआ घूमत हैं, वैसे बलम लखनऊआ चला गे, बान मारे करजवा। कैसे कही, ई जांग खोली तो आपन, उ खोली तो आपन, नाहीं कोई नाव लेत है। बहिन हमार बगलिए है, कुछु नाहीं कहित है, कैसे कही, पूछती कहाँ गए, कहित है जिज्जी अब्बे फोनवा आवा रहा, नाहीं कुछु कहित है, कैसे बताई? और आज भर नाहीं आए, भात बना के धरन है, उनके बिना खाए नाहीं, तीन रोज होइगा, भात बना के धरन रहा, भात और दाल वैसे धरा है, लड़के वैसे उ कुल खाए आवत हैं, बहरे बाजारी की चीज नाहीं कुल मानत हैं, और हम अकेले का खाई ली? चार रोज आयो है, कम से कम साथे बैठ के खाओ, नाहीं खात हैं। और ना साथे खाओ, आगे पाछे खाओ, खाओ तो देखे नाहीं अपने आँखी तब का मानी, चाहे हुआँ खाते पियत हुआँ। लेकिन ना चिट्ठी फोन जानब हम कुछ जानबे ना करब, फोन नाहीं चलाए पाई थे तो कुछ ना बतइहैं हमें। अपने देखिहैं, वह हम तुम पर अतरा गीत आई, अपने देखिहैं। और खाए पी नाहीं जात है उनके बिना। वो परइहैं वल्ला रहे देखिहैं, ना खाब, चिल्लावा करब, उठो, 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 तब खइहैं। और गरमाया ना भात, अब का करी? अरे जाड़ है, नहीं सरी जात भात, और धरा है उन्हें, तब नहीं खइहैं, खाबो ना करब। तौली को नहीं कि हाय दिया, हाय परसब। वो खोल रहे, नहीं देखे हुए, पल्ला बाजे लाग। यानी नहीं हुआ तो कुकुर हुए। मुसवा आवत है, खुट खुट दरवाजा मारा करत है। हम जानी नहीं पाइते कि के हुए। हाँ, मुसवा हुए मानो। लाओ बहिनी, अगिया बरबो। ना सुनिहैं कोनो बिटिया लड़की अइबे ना करिहैं। के हुआ बहिनी? के आइगा? बप्पा आए हैं। आइ गए? हाँ, आइ गए। आवे दो, आज वह भात खइहैं। तीन रोज होइगा। हाँ, खसको बाहर। कैसे आयो? गड़िया से गए ना, गड़िया से आए। अरे बहिनी, बड़ा जाड़ है वो तो। अरे, ये कुल का लायो हो? बहुत जाड़ है। अरे, हम चश्मा कौन छोड़े हैं? रुको देख। वाह, वाह, ये दिन अवधि भा है उनका। यही दिन गरे चश्मा लगाए घूमत। ना रात ना उ दिन में चश्मा लगाए, जौने पहिए तौने जुगनू घूमिहैं। और तोहार कोनो अता पता नाहीं रहत, जहाँ तोहार मन रहत तहाँ आओ जाओ। कुछ ना लाए हुए घर में, एक चीज नाहीं है, लेकिन लाए कुछ ना होई। हुआँ गए तब फोन पठावत है कि पैसा दे दो। एक मर्द हुओ, शर्म नाहीं लागत है, लेकिन मंगिहैं, आदत परी है, मांगत है, बात बेर बेर मांगत है तुही। मिलि गा चश्मा, भारी गिरि गा रहा गली में। अरे कुल का लिहो है तू? अरे अब चश्मा लिहा ना, का करी, चश्मा ले इतना अतरा ठंड रहा, कुहिरा परत रहा। अजारी बीमारी में गयो रहा। तभी कुल, अब ई का हुए? ई लड़कवन खातिर मूंगफली लायन है। आ तू का भूजी मूंगफली नाहीं जुरी, का ले आयो? चुक भूखी पियासी है। भूजी वाली महंग रहत ही। ई कच्ची रही तो हम कहन थोड़ा लड़के खाए पइहें ना, कच्ची रहे तो, और धई दिहो, जब भूखी रहो तब खायो। और ननका कैसे खाई? तो यही खातिर तो लायन कि कम खर्च हुए। जाओ, तोहार लाइफ बेकार है। अतरा रोज पाए लखनऊ गए हैं, अब एक ठो नाहीं लाए पाए। लायन है ई। मूंगफली लाए तो कूड़ा बटोरत रहू, रोजे लड़त रहू तू हमका कि कूड़ा नाहीं भर पाई, नाहीं भर पाई। अब ई का हुए? कूड़ा भरे वाला। घर मा भूजी भांग नाहीं, लड़के मांगे चिउरा, या लाए है। घर दुआर का स्थिति कोई देख ले तो का कहे, थूक दिए। और या लाए है, का ऐसे बटोरब हम? बहुत जाड़ है। ऐसे दाल भात निकाल देबे। चलो, काम तो आई। चलो, कुछ खाना वाना बना है? भात धरे हैं तीन रोज के, परौं गयो रहा तब से बनायन रहा है, लड़के खाइन नहीं, अकेले हम का खाते हैं, वैसे धरा है। रोटी बनाए नहीं बनी रही। अकेले हम नाहीं रोटी पीठा बनावे के रहा, जाड़ है और बिटिया कैसे बुखार चढ़ा है, नाई गए, अकेले नाई गए बनावे। जाड़े में टिहुना उना हमार पिरात नहीं तो हम सरा भात तो 3 दिन के ना खाब। सरा भात तुहे खाए को तू खाओ, हम सरा भात ना खाबे भैया। कसम ये देखो, 3 दिन पर लौट के आए हैं, ये सरा भात हमें खवावे बैठी है। वाह रे भगवान, करम फाट गया हमार तोहरे अस मेहरारू पाए के। कस गत किया है, देखो, का करी? हमार बहुत जीव जा रहे हो, अतरा हम डराब ना। ई का पहिरे हो? देखो का बा, नीक नहीं लागत? का होए, का लायो? नीक नहीं लागत? तो है, लेकिन कहाँ से लायो? लखनऊ गए ना, वहाँ जाड़ बहुत रहा, तो हम कहन कि लाओ ले ली, और बहुत ठंड रहा। तो का करे, का ले आयो? हम अबहीं लड़कियों के लायन है 1400-1500 के, जो जनतन तू लेबो, तो हम का करे लेके होतन? ना के रुपया का करे फूकतन? कतरे के लायो? ठीक है। लायो कतरे के? 200-300 के होई? 5000 के हुए। हाय रे बहिनी, 5000 के है? 8000 के रहा, थोड़े कम रहा पैसवा, हुआ सेल लाग रही, तो थोड़े का नाम है डिस्काउंट मिला, तभी 5000 के मिला है, कंपनी के हुए। या देखो टैग लाग है। हाय रे अम्मर बहिनी, जो जनते ना का कुल हम का करे लड़के उनके उलौतन, वह पहिर के काम चलौते, तुहू पहिरते, भइयो पहिरते। अब यहाँ का तू 5000 फूंक दी हो। अब हम का कही, नहाके तू का मालिक बनाए, नहाके इनका एको पैसा दे दे तो लौट के ना आवे। वाह भौजी, इनके कहीं कुछ खवाए दियो तो हम्मे चिट्ठी फोन पठावे लागे, मानो नहीं मालिक ही। क्या कह रहा तू कह के लावे? अरे ठंड लागत रहा, कंपनी माल पहिरे और यहाँ आवाज लियो है? सब आजे लिहन है, देख लियो। हाय रे अम्मर बहिनी, कस आँखियाँ कुछ भवा है? से देखाते नहीं। अरे भागो, ऐसे देखी ना पड़े, दिनौधी हमरे हुआ तो जने वाह रे। आए रहा, अब न जान पाए कुछ ना कुछ। तू गंवार ही, तू कुछ जान पावत ही ना, कम तोरे अब ये का कुल खोलो। अब मुन्नी ले आओ तो खाए ले। लाओ खाए ले, खाना लाओ खाई। ल्यो। दलियो, दलियो दे दो बहिनी। ये तो दाल। भाई यही में? हाँ, है तो दलिया, लेकिन तो ये तो हमें लागत है कुछ कुछ चम्मच यही में धइ दी रहा। हाँ। ए दादा, ये तो अजीब मेरा महकत है। हे भैया, खाई लो, हम अभी हजून बनाई ना, बहुत जाड़ है, चूल्हा बारत जीव निकरत है। भैया, हम ना खाबे, रह दो, हम ऐसे सोई जाब। महकत है का भाई मन? तू का ऐसे गंधाए लागत है? लाओ मुन्नी थरिया लाओ, खाई लो यह। रह दो भैया, हम जाई थे लखनऊ। नवा चाउर है, कुटायन है, खाई लो, तो हुआं पइबो ना, कोई बनाए ना धरे है अपने घरे। क्या हुए ली लो।